हँसाई ना आवत है खाली। चलावा। ए, देखे पाँच जिन मारे मोटू। बैगन। रामा, आवा तू चलावा तो। अरे भाभी, हम तो एमा तो इंटर पास ही, हमका का जान दिया तू। सिखाए ही तोका, चलावा। अरे माई हो। कहे रहे हैं खेत गोड़े का, ई तो बड़ा जल्दी जल्दी गोड़ आए हैं, जैसे कौनो सुअर ओड़ियाए रहा जल्दी जल्दी, वही तरह ओड़ियाए डाए हैं। और अबहीं पता नहीं है का जनी कहाँ चला गा है। अबे इतना खेत गोड़े का है और इतना गोड़ ले हैं, का जनी कहाँ चला गा है। इतना मजे मजे गोड़े थी मनई, लेकिन रामा बहुत तेज तेज गोड़े हैं। आ जाते तो और जौन बचा है गोड़ देते। खत्म। लेकिन अबे देखाते नहीं है कहाँ बाटे। गया। कतो केहू गप सड़ाका करत होइहैं, ई नहीं सोचत हैं कि चली खेत गोड़ ले, छुट्टी पाई जल्दी से। का जनी कब अइहैं तो कब गोड़िहैं, भाई घामो होइ जाए। समझ में नहीं आवत इनके। भौजी के खेत तो आज जान ले हम एकदम सुअरवन खान ओढ़ के आज एकदम चाप के बहाय दे पूरा खेतवा। आज इतना तेज ट्रैक्टर साला न जोत पाए जितना तेज हम जोतब। और भौजी तो खड़ी है आज, पहले ना आई गई है चमकाए धमकाए के, हाँ? बतावा ले। कहाँ से सड़ुआ मेघा आई के दूर खड़ा हो गया है एथी? हाँ? No, no, no. Rama, ये फावड़ा कहाँ से ले आए हो? पिछली बार से भी भारी लग रहा है। अरे भाभी, ये बाजार से नहीं, हावड़ा से लाया हूँ। वहाँ आदमी फावड़ा देखकर भी डरते हैं। रामा भाई फावड़ा के साथ नाचने लगा। चलो, मैं आज तुम्हें फावड़ा चलाने की असली कला दिखाऊंगी। रामा। हाँ भाभी। फावड़ा लाओ हमें। हाँ, लो। हाँ, लाओ। हाँ। पकड़ो। हाँ। पकड़ो। पकड़ लिया भाभी। आराम से उठाओ। अरे भाई, ये फावड़ा है। हाँ। आराम आराम से उठाओ इसको। उठा तो रहा हूँ भाभी, अब क्या करूँ? तोरी डाल हमारे अंदर हड्डिये यार। No, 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 no. अरे भाभी, फावड़ा यहाँ किए ना हमारे चुतरा नरम कर देंगे, बतावा ले। कान कौन सिखाई सिखवत है इतना, हम तो गोड़ डाए खुदे सुअरा खान अकेले। अब कान कौन स्टाइल में हमका फावड़ा सिखाइए, बतावा ले। हाय राम, हमार तो हड्डी अरे रामा, उठब्या? अरे भाभी, तू तो खाली बस उठबे उठबे करत रहा, तू लाली लिपिस्टिक पोत के। हमार हियाँ हड्डी टूट गई, कान कौन फड़ुआ चलाई सिखावत या, उठत ही। बतावा। मोटू, आवा फरुआ चलावा। आवा मोटू देवता, आवा, तोका त हँसाई ना आवत खाली। चलावा। ए, देखे पाँच जिन मारे मोटू। रामा, आवा तू चलावा तो। अरे भाभी, हम तो एमा तो इंटर पास ही, हमका का जान दिया तू। सिखाए ही तोका, चलावा। अरे माई हो। मोटू उठावा इनका। उठावा, नहीं तो ये में रामा का कबाब बन जाए। नहीं ना भाई। अरे यार, बचावा जा यार, भाभी तू खाली लगबू खड़ी है के, दांत न पड़बू, खाली बस फरुआ चलावे सिखात रहू। निकर, नहीं तो हमारा तो कबाब बन जाए यार, लागत है। कबाब तो हमारा बनिन जाए। अरे हमारा रखिया फंसा दे, आई मैं ट्रैक्टर बोलवावा। जेसीबी ना बोलवाई, उठा। ए रामा, अरे पकड़बू? उठा। अरे भाई, आज तो तू सब जने हमका ना, एस धोया, एस धोया, कि ये तो धोबी अपने घाटे पर कपड़ा नहीं धोवत साला। अरे आज तो रामा बच गया, नाहीं तो तोहका बैगन का भाजी बनाए दी, बाल दी। अरे मोटू, जौन तू ई हड़िया है तो पेट लेहे बाटे ना, तो सब्जी हमार का बनउया? एका हम कद्दू कोहड़ा खान है जौन ना, एका तो हम एक मुका मारब तो फूट जाए। जौन चक्कर में तू हमका बैगन खान बनउया। चला, चला रामा भाई, चला अब घरे। हाँ, घरे तो चलबे करब, चलत जा, चला घरे, काम होइ गया बस। अब बहुत सिखाए ले गया फरुआ हम। हाँ, चला। आज तो करी भैया बैंड होइ गया फरुआ भाई, ठीक है तो चक्कर हुआ। ऐसे कौनो भला के। ए राम। रामा, ता दिमाग उमाग तो नहीं खराब है? जा पानी लावा, थकी मारी है कि नहीं? आए, हम हुआँ सोफा लगाए सोवत रहे। हम तो करे फरुआ करत रहे। बतावत यहाँ ऐसे कि जैसे कतहूँ का महारानी रहा। हाँ? चार दाइत हमका फरुआ सिखाए चक्कर में गिराए दे। अब मोटुआ भाई हमका बनाए जावत होइन तरकारी। अब बतावत यहाँ कि रामा, आग बैठ गया सीधे, जाके पानी लावा। ए, दम करे जा, लावत अही भाई, का परेशान रहा तू? थकाई तो इतने लाग गया, हम पानी मंगावत यहाँ कान का। ए, मेरी काई काई, नी काई, अरे यार, साला पनियो वाला आई गवा। खेत की सिंचाई रामा, घर पे कि खेत में? हाँ, हाँ, तुम दोनों का निहार जैसे फावड़ा चलाते हुए खेत में, वैसे घर में दोनों का। कभी फिसलोगे तो कभी गिरोगे। तुम दोनों जाओ भाड़ में। आत ही हम चाय बनावे, तू दू जने बैठ के ही बतला। ठीक बा, जा ले गिलास। लावा। अरे मोटू भाई। हाँ भाई रामू। आज तो भौजी जगह फरुआ सिखावत रही। हाँ, हाँ, हाँ। इतनी उमर होइ गई, फरुआ तो कबो सीखे नहीं रहे। नहीं, कबो नहीं, हाँ, कबो नहीं। ऐसा जैसे ऐसा सब्जी उब्जी काटत ही, रोटी बेलत ही, वैसने अपना सबका फरुआ बतावत यहाँ, बतावत यहाँ पकड़ा, वो एक फरुआ इतना बड़ा डंडा, हाँ। और वही में तीन जने को पकड़ाए दी। हाँ, का, हाँ। वो तो बच गया, नहीं तो आज भाजी बन जाए तो आज। हाँ यार। बहुत दिन का बच गया भाई की। बतावा ले, रमुआ की मर्जी, हम तो गिरे एकदम, जान ला, हमार गड़िया नरम होइ गया यार। हाँ का, चकनाचूर होइ गया की। हाँ। और साला हम तो सोचे आज कैसे होए काम। और का, हम बहुत रामा भाई, चीनी के बदले अस न होई, मिर्चा डाल के चहिया बनाई डाल रहे हैं। चुप रहता, तोरो दिमाग खराब है का एकदम से? चीनी कहाँ 42 रुपये किलो, मरचा सार 500 रुपये किलो बिचाता है वहीं। ई मोदी का जमाना चलता है, तोका मालूम है? अब बतावत हुआ, मरचा लागत है खाए के पौते नहीं है, इबने सोचता है चीनियो ओथा चहिया में डाल दे। अरे बहुत चालू औरत यह है वो। भल होए नमको डाल के बनाए दे तो बड़ी बात यह है, तू कहता हुआ मरचा डाल के बनवाए। ला चाय पिया। हाँ भाई हाँ, तो बढ़िया काम बा। ले आओ मोटू, चाय पिया। बहुत गरम यहाँ है। अबे लागत है उतार के लौटिन यहाँ। चाय पत्ती हरी डाले है? डाले ही। ठीक है। आज के दिन बहुत मजेदार रहन। खेत में फारवा और घर पे पानी और हंसी भी। हाँ भाई हाँ, ये तो बात सही है, आज मजा बहुत आए। और लेकिन दोबारा एस मजा ना आवे के चाही भाई। एहमा सबसे ज्यादा नुकसान हमरे भा है। पहला नंबर तो हमरे कमर के एक हड्डी टूट गया है लागत है, और दूसरा नंबर हमार पसली टरी गया है। हाँ। ठीक है, एस मजा दोबारा जिन फावड़ा सिखावे आऊ, ऐसा तो मजा हमका चाही ना। और बाकी रही बात मजा, तो थोड़ा बहुत तो हुए है, लेकिन दोबारा ना होए के चाही एस मजा। मालिश करा। रामा भाई, हाँ। अगली बार हम फावड़ा से हँसी उड़ाउब। तू वो फावड़ा से हँसी उड़ाऊ क्या? ए नो महाराज, हँसी उड़ाउब हम कि वो फावड़ा से उड़ाउबे, बतावता। तू भल हो, चलत है, जौन ई गर्दा उड़ा से पहले एका संभाल ले, हँसी के बाद में उड़ाउबे।